हे भगवान, हम तो ट्रेन में बैठे बैठे थक गएन। हे भगवान, हमका लगा सफर बहुत आसान होई। बैठे बैठे हमार तो हालत खराब होइ गए। अरे मोटकी, ई का हुआ? काहे रोवत है? यार, बोलत नाही। मर गए का रे? ए मोटकी, ए, ए, हे मोटकी, ए, ए। का हुए? हमका पता हुआ तो इतना दिक्कत होई रास्ते में, नाई तो हम बैठित ना। अरे, अब यहीं बैठी रहबू कि चलबो करबू? चलो। हाँ, चले के तो मन करत है, लेकिन हम थक गए हैं ट्रेन में बैठे बैठे। अरे, तुम बैठे बैठे थक गए हो? चलो तो, जब रूम में चलबू तब तुम्हें मजा आई। इकट्ठे बैठी रहबू, वहीं बैठ के आराम करो। रूम में बैठे बैठे और मोटाई जाबू मोटका। हम मोटाब नहीं, ठीक है? वहाँ एक्सरसाइज करब, ठीक है? रूम में अकेले रहब तो हम एक्सरसाइज करब, कहूँ घूमे टहरे नहीं जाबे। देखियो, हम ना दुबराई गए तो बतायो। ई का लिखा है? लोकमान्य तिलक टर्मिनस। हाँ, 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 मोटका, वही लिखा है। लागत है पढ़े का आवत है का? तब का? हम अनपढ़ थोड़ी ना है। रुको, फोन आवत है, पता नहीं केकर। हेलो, हाँ, अरे गप्पू, का हाल है? अरे यही हम लोकमान्य तिलक में आई गए हन, स्टेशनों पे। कल से अइबे कमवा करे, अभी यहाँ शिफ्ट होइ जाई एक जगह कहूँ। हाँ, तोरे भौजी के लेके आए हन, मोटका के। ए, हमें मोटका कहब जरूरी है, हैं? सबके सामने हमारी बेइज्जती करत हो। हाँ, ठीक है ना, रखो, कल से अइबे काम करे, मशीनिया खाली है ना? हाँ, हाँ, ठीक है, आई थे कल से। हाँ, हमें घुमावे ना ले चलबो का बम्बई में? तू ध्यान से कमाए जाबो करे, हमें घुमावे ना ले चलबो का? अरे मोटका, कमाब तब्बे तो लई चलबे, जब पैसवा रही तब्बे तो चलबू घूमे। जाए के बदिया तो चिल्लाबू, हम ई खाबू, खाबे, ई खाबे। जब पैसवा रही तब्बे तो खवाए पइबे ना, इसलिए चलो पहिले रहो एक आध हफ्ता, दुइ हफ्ता बाद लइके चलब घुमावे, अबे ना परेशान हो। अच्छा चलो, बहुत देर होइ गया यही बात करत करत, चलो जल्दी से, हम थके वैसे हैं। ई का हो मोटका? अरे, फैशन हुए हो, फैशन। मुंबई में आएंगे तो कुछ तो बदलिंग करेंगे ना। अरे मोटका, तू तो इंग्लिशियो फास्ट बोले लगल हो। चला, देरी ना करी, चला, चला, जल्दी चली। हे मोटका, वैसे कहाँ जात हो? ऐसे आओ। अरे, वैसे भूल जाबे रास्ता रे, मोटकी। आई थे, हमरा चश्मा लगा है, कम दिखा दे का? ऐसी रे, ए, वैसी कहाँ जाते? ऐसी सीधे आओ।